हाय हो दादा, हाथा बग्गर देख के सब जियरा जुड़ाई गवा। ललका दखिनहा के तो लागत है भैंस गाय के कोनो चिंता ही नाहीं है, घामे में सब बेचारी तपी जात ही। का हमरे नामे पट्टा है? हमहिन खोली बांधी? गोहराई तो तनी दखिनहा का, देखी कहाँ बहनावत ही। ललका दखिनहा, ओ ललका दखिनहा, अरे कहाँ बहनावत हियो? का बात है जिज्जी, काहे इतना चिल्लात ही? और अँखिया काहे काढ़े हो बीजू तना, का हमका लील जइहो? लील का जइबे, हमार मुँह और लीले वाला, अरे तोहर बनाई रोटी तो हमका नसीब नाहीं होते लीले का, अब तुका खाई जी इतनी बड़ी औकाते नाहीं है। ऐसा है जिज्जी, जौन बात कहा के तुम साच कहो, और ऐसी वैसी बात घुमा फिरा के हमसे बात ना कहो, जानी कि नाहीं? का साच कही? तोरे आँखी फूटा परा, तोका ना देखात कि पास सब घामे में बांधे हैं। अरे हमरे आँखी में काहे फूटा परे जिज्जी, तोरे आँखी में फूटा पर जाए, तोका ना देखात बिलगात है। अरे देखात काहे नाहीं है, सब हमरे माथे तो पट्टा बांधा है, बस गोरू बांधे खत्ती। तोरे माथे पट्टवा बांधा है, हम नाहीं बांधी छोड़ी थे का? गोबर करसी हम नाहीं उठाई धरी थे, कोर पात हम लगाई, पानी हम देखाई, तू का करत हियो? अरे हाँ ललका दखिनहा, हम तो गोड़े गोड़ धरे बैठे रहते, बनिया डोलाई थे, तू खाली मुड़े दुनिया उठाए हो। हम तो कुछ करते नाहीं ही, गाय पस के जो हाथ ना लगे तो सारी दोपहर में तपी जाए। पस देख के सब जियरा हमार जरी जात है। जिज्जी, दुधवा पियत तोहार मुँह नाहीं जरत है और पसा देख के तोहार जियरा जरी जात है। चकवा के सोन जात है दूध पी पी के मोटा मोटाई के। तूरी खुआर नहीं के कोई के बप्पा के कमाई पीत है, हाँ? ओ जिज्जी, बप्पा दादा ना निहारो, नहीं तो हमहू निहार बहाई देबे, पूरा खानदान का निहारब, छोड़ब ना एको जने का। ओ दखिनहा, तनी मुँह सोझा के बात कियो, हमार बप्पा दादा तू निहरिहो, वो हम मारी मारब कि जिंदगी भर याद रखिहो। आ मारो, आ मार के देखो हमका, तू तनी मोटी हमका वही डरवाए हो, ई भाई इतना देह लियो कोनो कामे नहीं हमका मारे मा। दखिनहा, अब तू लइ लो हमसे। जिज्जी, का हम ना मार पइबे? तोहर मुँह तूर बहाई देबे, तू लइ ले का कहती, आओ हमहू दइ दी। तूरी खुआर भतरा काटी नहीं के तू हमका मारिया, ले ले हमसे, ये। ओ मोटका, ओ जिज्जी, ओ भतरा काटो, हमार बरवा छोड़ दो ना, अब तोहर पकड़ पाना, हमहू खर बहाई देबे, छोड़ो तो बताई, छोड़ो तो। ना छोड़बे, ना छोड़बे, का कहियो? तू हमार बप्पा दादा निहरियो, तू हमार खानदान निहरियो, रुकी रहा, तोर मुड़े में को बार रही तबे तू कहो। ओ मोटका, कही थे छोड़ देना, अब्बे तोहार भलमनसी माटी कइ देबे। तोरी मोटकी करी ले, तू ले लो, ले लो, ले लो, तू ले लो, तू का जनी हो कि दखिनहा से पाला पड़ा। ओ दखिनहा, दखिनहा छोड़ देना, अब्बे तोहार मुँह बिगाड़ डर, ले लो, ले लो तुम। अरे दादा रे, ओ बप्पा रे, या मोटकी भतरा काटी जइया छिनार मारिस हमार करिया चटाएगा, कौन मेर हमार कुबर निकसा है, ओ मोटका जइया हमार, तोहार धोइया होई जाए। ओ दखिनहा भतरा काटो, ओ जइया छिनार, ओ तुरी खुआरी आवारा नहीं कहीं मारो, हमारे आँखी चटाई गए, हाय रे दादा रे, बहुत पिरात है। अब का बतावत कि हम कुबर तूर दिया, तू तो हमार आँखी फोड़ डारियो, अब की के आँखी देखबे तोरे बटेरा ताकब। ओ मोटका भतरा काटो, तोका तोहार आँखी बिलगात है, हमार करियाऊ नाहीं देखात है, का तोहार कुबर लइके चलबे? अरे तोहार तो चकिया तना चाकल चाकल लइके घूमत हियो, अब हमार पातर पातर है, मारे तूर दियो हो, ओ दादा रे, ओ बप्पा हमार, ओ गाँव वाले देखो मोटका हमका कौन मेर के मारिन रे दादा रे, ओ बप्पा हमार। हाँ अम्मा, का होई गवा है? काहे रोवत हियो? हाय दादा रे अम्मा, करियू का होई गा? ओ हमार भैया का बताई, ई मोटका भैंसिया हमार करियाव तूर दीन, हमार बारू खर खर के हमका मारिन, हाय रे दादा। ओए अम्मा, ओए अम्मा, ना रो। रोवे लगो। ओए हमारी अम्मा रे, ए बड़की अम्मा, ये कौन मेर के मारी हमरे अम्मा के करियाव तूर दिया। ओ दादा रे। हाय रे दादा रे, ओए हमार मैया, ओ दादा रे, हमरे कलुआ बप्पा नाई है रे दादा रे, ए पसका खत्ती मोटका भैंसिया हमका मारिन रे हमार बप्पा रे, हम चलेउ ना पइबै रे दादा। ओ ललका दखिनहा, सगर बात ना बनाओ रे दादा, हमारी अखिया जौन मेर पिरात है कि हमहीं जानित है, तुका का पता है दादा, हमका कुछ देखात नाई है। ए रे कलुआ, तुका खाली तोहरी अम्मा देखात है, हम नाई देखाई थे का? या हमारी अम्मा रे, आ हमारी अम्मा रोवत ही, हमरी अम्मा का करिया उतरवा दियो बड़की अम्मा। तो आ तो खाली आँखी चटान, हमरी अम्मा के करिया टूट गवा रे दादा। हमको नाई देखात, हमारी अम्मा देखाई दिया थी हमका रे दादा रे। हाय रे दादा, ए करम फाटि गए हमार रे बप्पा, हमरे कोई बोलैया नाई रहि गए रे दादा। ओए अम्मा, ओए अम्मा, तू रो ना, रुकी रहा, हम तो नंबर बुलाए ली थे, रुकी रहा अम्मा। ओए अम्मा, ओए अम्मा, लाओ फोनवा दे, हम तो 100 नंबर बुलाए दी, लाओ अम्मा। ओ हमार पुतहु, तू बतुआए न पाइयो, रुको रहो, हम मिलाई थे। ललका दखिनहा, तू खाली बात बढ़ावत हियो, 100 नंबर बुलावे जात हियो, बुला लो, बुला लो, हम डराइत नाहीं, हमहू निपट लेबे। ओए अम्मा रे, ओ दादा रे, ओ मोटका जइया छिनार, हम फोन ना मिलइबै, अब डायरेक्ट थाने जइबै। अब बहुत हद होई गई, जौन तुम हमार तोहार बात हुई, सब हुई होई, अब हुए हमार तोहार निपटारा होई। हुआ अगर तोहार झोंटा खुआ तोरे हाथ में ना धराई दिया, तो जान लो हमहू चिरकू बिटिया ना होई। ओए अम्मा रे, ओए अम्मा रे ना रो, ओए अम्मा रे ना रो, चलो थाने चला जाए, चलो। तुरी भतरा काटो नहीं के, चलो, चलो हम थाने तैयार है चले खाती। कहूँ अकेल हमहीं नाई मारा, तुहूँ मारे, हमार आँखी कानी होई गए रे दादा। हाय रे दादा रे, उठ नाई पाइत रहा कौनो मेर के उठे नी। ओ भैया बाबू, देखे हो, देखे कौन मेर हमका मारिन है, और ऊपर से कहा थी कि हम डराइत नाई है। हाय रे हमारी अम्मा रे, कितना रोवती। चलो अम्मा जल्दी चलो थाने, चलो। हाँ, नाई डराई थे, नाई डराई थे। हमहू कोनो कमजोरे के बिटिया नाई, ढोंड़े के बिटिया होई। चलो, जौन होई तो निपट लेबे हमहू। कहूँ अकेल हमही नाई मारा, तुहू हमका मारे हो। ओ भैया बाबू, हमरे कोई बोलैया नाई, तनी हमरे लंग से गवाही दे दी हो। हाय रे दादा रे, मारिन है, ऊपर से कतरा जोर देखाए हैं। कहती डराइत नाई है, अकेल कहूँ हमही नाई मारा है। ओ बप्पा रे, हमका कौन मेर के मारिन है भैया दादा। ओ मोरी मैया रे, जौन मेर के हमार कलुआ लड़िकवा रोवत है, ऐसे तुहू ना रोवा लियन थाने में तो का बताई। ओ भैया बाबू, कोई हमरे बोलैया नहीं, तनी हमरे लंग से बोल दी हो। अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर किहो भैया। और चलो थाने, अब चलित है।